वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। चाचा, कहाँ ई तसला बोरिया लइ जात है हो? जात है भैया, गउँवा भरे है, खाद छीटत है, कहाँ से आवत है? मैं गए रहूँ तहसील, तहसील से लौटा रहूँ। का करे तहसील गए रहे भैया? बे मर्दवा, हमरे पटीदरवा हमें इतना तंग कर रहा, हर सीजन में मेड़ काट काट हमरे खेत में बढ़ाए जात रहे, वह गए रहे दरखास्त दे, नपवा दे, 4 बिस्सा उन्हीं में लिए। उनके में लिए 4 बिस्सा? और का, तुरंते मेड़ बांध कब्जा कैले हम की। का रे सारे, हमरा 1 बीघा के चक हो, मन 7-8 बिस्सा हम बोए पाइला, कुल सारे हर सीजनवा में का खाद काट के मेड़ बांध लेत हैं। एक काम करा, खर्चा बर्चा करा, 2-3 हजार तोहरो दरखास्त देवा के नपवा दी, नकपाल बलवा के, तू अपन कब्जा कैला। त नपवा देबे भैया? अरे चाचा, हम कोर्ट कचहरी अब देखे लागे, हम गंवार ना रहिए अब। चल त अपने घरे भैया, हम खाद छीट के आवत है तोरी के यहाँ, तब लिया के चल, हमरो करवा दे। ठीक है, आवा। ठीक हो। सोनू, ए सोनू। का हो चाचा? त चल भैया, जल्दी दरखास्त दे, हमार जमीन नपवा दे। हम खाद छीटे गए, हमार जमीन हमरे अखिए ना लागत बा। इतने बचले हो, 2-3 हजार तक आत रहे, 2-4-10 हजार रुपया हम खरीद देब, लेकिन नपवा के हमार दे भैया। चला त तुरंते चला, हम नपवा देत हई। चल। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बतावा। साहब, चाचा बहुत परेशान हैं, इनकर पटीदार इनकर कुल जमीन कब्जा कर लेते हैं, वह नपवा के साहब इनकर कब्जा करवा देते हैं। जा दरखास्त लिख के लेके आवा। साहब, चाचा अनपढ़ हैं, कैसे दरखास्तिया लिखी हैं? नमवा का हो चाचा के? मेलू चाचा। मेलू चाचा। ए नेकपाल। हाँ साहब। देखा चाचा, का दिक्कत हो? बतावा चाचा। नेकपाल साहब, दुइ तीन ठे हमार पटीदार हैं, हर सीजन में दू दू हाथ मेड़ काट काट के हमार खेत एकदम से खतम कर देन। 1 बीघा खेत रहा, 5 बिस्सा बचा बा। ठीक बाटे चाचा, 2 दिन बाद हम आइब, तोहार खेत नाप के तोहे पूरा दे देब। 2 दिन बाद काहे जाबे नापे, इहीं लगे जा नापा। ठीक बा साहब, चला चाचा। को चाचा? का लेखपाल साहब? जब तोहे जमीनिया नपवावे के रहा, आइ के हमसे मिले होते, का करे साहब से मिले चलिए? को साहब, अगर इतने हमें जानकारी होत, त हम तोहसे न मिलित, हम तेल लिया गए उनके लगा। को तू अपने आप के बड़का नेता समझेला? जमीनिया नपवावे के रहा चाचा वाली, त हमसे ना मिल पावत रहे। अरे साहब, आपन जमीनिया हमें नपवावे के रहा, त हम बड़े साहब से मिला रहे, हम चाचो के जमीनिया नपवावे त बड़े साहब से मिल ले, कब है हमें? बड़े साहब से मिल ले। साहब, नापे को नापा नहीं जाती, साहब से कहे दूसरे नेकपाल भेजा। चला। अरे यार, नापा थी का करे गरमात है भैया, चला। ए जिन्नू, कहाँ जाते हो? नेकपाल साहब आए हैं, पूरा खेत हमार काट ले हैं, चलो नपावे खाओ। नपावे खाओ? हाँ, चला। चला। अरे चाचा, रस्सिया सीधा काहे करते हैं? का रे सोनुआ, ई कैसन हमरे गोहुआ नपवावत है? अरे चाचा, नाप लेवे दा, बताइए ना। चाचा, तोहार पूरा खेत हम नाप दे बाटी, तू इतना ज्यादा जोतत रहा, तोहार ये इतना बचल हो। अरे यार, इतना जोतत रहे, इतना ही कैसे बचल? अरे चाचा, कागज में तोहार 1.5 बिस्सा तकिए बाटे, तू ज्यादा जोतत रहा। तै लाए सारे हमें नपवा फंसाए दे, उतना हम जोतत रहे, ठीक रहा। अरे चाचा, महू ऐसे फसल हो मर्दवा। तै सारे तब हमें काला फंसा दे, के सार दूसरे के देख ना पावत। अब इतने में हम कैसे जियब खाब सरऊ? हेलो, साइन कर दे।